हे दुलहिन, चहवै बनाए लउतिउ, पिए के शौक हुए तो जाओ बनाई के पी लियो। हमार हिम्मत नाई है, हमार मूड़ पिरात है, तब्बे तो तुहसे कहेन है। हाँ, तो हमरो हिम्मत नाई है, हमरो गटई पिरात है। तो एक काम करो बड़की अम्मा, तू दादी के मूड़ दबाई दियो, और दादी तोहार गटई दबाई दिए। तई बोले दहिजरा क पुतवा, तई तो चुप्पे रहे। काउ बताई, तोहार तो हम करनी बिगाड़ दी, लेकिन का करी, थोरक मजबूर हई। सही कहत हिउ दादी, रिश्ता के मर्यादा जोगावत हिउ। मर्यादा वरियादा कुछु नहीं जोगइत है दहिजरा क पूत, जीत नहीं पाइब, यही के नाता थोरक मजबूर हई। तू है लड़ासी, हम लड़ासी हन कि तू लड़ासी हिउ? हम तो जाइत है एक ठो गाना गावे, हो बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के। तुहे मजा आवत है दहिजरा क पुतऊ। अरे बूढ़ा कहे हमर गोड़वा दबाई दे, मुड़वा पिराए हमर मुड़वा दबाई दे। हो बुढ़ऊ कहे एकर गटई दबाई दे, घर से निकारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के। उहै तोहरे मास्टर आवत है दहिजरा क पुतऊ, कल्हियाँ पढ़े नाई गए रहो, लुकाई जाओ। अरे दादी, हम्मे नाई तुहे लुकाए के चाही, नाई तो मास्टर जान जइहें। काउ जान जइहें दहिजरा क पूत? अरे दादी ना पूछो, मास्टर साहब से बतायन है कि हमरे दादी मर गइन है, 2 दिन नाई आए पाइब स्कूल। तू दहिजरा क पुतऊ निरहू क बाप, तू हमरे जान का लपटियान हो, तू चाहत हो कि हम मर जाई? दादी, हम नाई चाहित है, सुखे काका अलबत्तई चाहत है। सुखे काका कहत रहे कि जब से लगन खतम है, कहूँ पूड़ी खाए के नाई मिला है। तो वनही हमसे बताइन कि अब पूड़ी खाए के अगर मिली, तो तोरे दादी जब टपकिहैं, तो उनके तेरही में खाए के मिली। मिलाई दियो दहिजरू के पुतऊ के, तब हम उन्हें बताई। अरे कल्लू, तुमने तो स्कूल में बताया कि तुम्हारी दादी मर गई हैं। ऊ मास्टर साहब, हमरे सग्गई दादी नाई रहिन, हमरे पितियाउत दादी रहिन, वह मरिन है। अच्छा, अच्छा, हमें लगा कि तुम्हारी दादी मरी है, मैं तो डर गया। हमें लगा कि चुड़ैल बैठी है। नाही मास्टर साहब, खाली देखहिम चुड़ैल लागत ही, चुड़ैल नाही हुए। कल्लू, ये बताओ कि तुम स्कूल क्यों नहीं आते हो? मास्टर साहब, हमरे बप्पा हमसे कहत हैं कि एक्के जगही बार बार नाई जाए के चाही, बार बार जाए से इज्जत कम होइ जात है। मास्टर साहब, एका काउ पढ़ावत हो, एकरे पढ़ाई लिखाई का नाई आवत है। अरे नहीं, ऐसी कोई बात नहीं है। कल्लू इंग्लिश बहुत फास्ट बोलता है। कल्लू, इन लोगों को यकीन नहीं हो रहा है, बोल कर दिखाओ तो जरा। ठीक है, बोलित है मास्टर साहब। English, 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 English. देखे, इतना फास्ट बोलित है मास्टर साहब इंग्लिश। अबे गधे, मैं इस इंग्लिश की बात नहीं कर रहा हूँ। जैसे मोहन साइकिल चला रहा है, इसको इंग्लिश में ट्रांसलेट कैसे करेंगे? ट्रांसलेट करे के जरूरते नाई है मास्टर साहब, साइकिल चलावत है, लइके गिरिहैं, मुँह फूट जाए, हमरे बाप के काउ जात है। तू रहबो एकदम भट्ठ गंवार। तोहरे पढ़ावा तो हुए मास्टर साहब। अरे हम पढ़ाते हैं, ये नहीं पढ़ पाता है तो हम क्या करें? कितबिया घोर के पिला दें इसे? इसी तरह से तुम्हारा आचरण और व्यवहार रहेगा तो तुम्हारी शादी भी नहीं होगी। शादी की टेंशन नाई है मास्टर साहब, लाइन लाग है, शादी तो होइन जाई केहू ना केहू से। कौन, कौन करेगा शादी तुमसे? कौनो लड़की करी और के करी? लड़की से ही तो शादी होती है, और किससे शादी होती है? ऐसन कौनो बात नाई है मास्टर साहब, हमरे मौसी के लड़की के लड़का से शादी भवा है। अरे यार, तुम तो हमें पागल कर दोगे। ये बताइए आंटी जी, क्या ये घर पर रात को पढ़ता वढ़ता भी है? हाँ भैया, 2 बजे रात तक पढ़त है। कल्लू, तुम इतना इतना पढ़ते हो, 2-2 बजे रात तक पढ़ते हो, फिर भी तुम्हें पढ़ने को नहीं आता। क्या पढ़ते हो तुम रात भर? गर्लफ्रेंड के भेजा हुआ मैसेज। तभी तो मैं कहूँ कि तुम इतने बर्बाद कैसे हो गए हो। बेटा, तुम्हें पता नहीं है, बस, ट्रेन, छोकरी, तीन चीजों के पीछे कभी नहीं भागना चाहिए। लेकिन मास्टर साहब, सभे तो कहत है हर सफल व्यक्ति के पीछे औरत का हाथ होता है। देखियो बूढ़ा, गुरु गुरुए रहि गए, चेला सक्कर होइ गए। अउ तू मोटका भैंस के भैंसिए रहि गयू। जाए दियो मास्टर साहब का बूढ़ा, ना तोहार झोंटवा उखाड़ लिहन तो हमार नाम मोटका नाई, ऊ झिनकू क अम्मा नाई। हमारे स्कूल से पढ़ पढ़ के बच्चे आईएएस, आईपीएस बन गए हैं और तुम हो कि कुछ आता ही जाता नहीं है तुम्हें। सुनो मास्टर साहब, पिछले साल के बात हुए, हमरे खिया एक जने चाचा हमरे आए रहे, तो उनके गोड़वा ही नीला पड़े लगा, तो कहिन कि चली कौनो डॉक्टर का दिखाई ली। तो जब डॉक्टर के पास गए तो कहिन, "ओ हो हो हो, आपका पैर तो इन्फेक्टेड हो गया है, आपके पैर में जहर फैल रहा है, आपका पैर काटना पड़ेगा।" अब उनके पैर वैर काट के दूसर पैर लगाए दीन आर्टिफिशियल प्लास्टिक के। अब वे चले आए घरे। अब दूसरे दिन फिरू देखिन तो दूसरकउ पैर नीला पड़े लगा। तो फिरू गए डॉक्टर साहब के पास, तो डॉक्टर साहब कहिन, "ओ हो हो, आपका तो दूसरा पैर भी इन्फेक्टेड हो गया है, इसमें भी जहर फैल रहा है, इसको भी काटना पड़ेगा।" अब डॉक्टर साहब उनके दूसरको गोड़ काट के आर्टिफिशियल वाला, प्लास्टिक वाला लगाई दिहिन। अब फिरू आए वे घरे, दूसरे दिन फिरू दूनो पैर उनके नीला पड़े लगा। फिरू गए डॉक्टर साहब के लगे, कहिन, "डॉक्टर साहब, अब तो प्लास्टिक के हुए, अब काहे नीला पड़त है?" तब डॉक्टर साहब कहत हैं, "अच्छा, अच्छा, अब हमारे समझ में आ गया है, आपकी लुंगी कलर छोड़ती है।" बहुत बेवकूफ डॉक्टर था। हम भी वही कहना चाह रहे हैं डॉक्टर साहब, अपनी गलती दूसरों पर नहीं थोपना चाहिए। देखियो बूढ़ा कलुआ के दिमाग, भियइ के जूता मारत है। अइसन है, सुनो, कल्हिया हम एक ठो सत्संग मा गए रहेन, तो वहाँ के लोग, वहाँ एक जने महात्मा रहे, वह बेचारे बहुत बढ़िया प्रवचन देत रहे। बहुत भीड़ रही, पूछो ना, एतना मनई रहे, कम से कम 8, 10, 15 मनई तो रहबे किहे। यह मेर बतावत हो जैसे करोड़ 2 करोड़ मनई हुए। तो वही में से कुछ लोग बाबा पा उंगली उठावे लागे, कहे लागे, "बाबा पाखंडी हैं, बाबा ढोंगी हैं।" तो बाबा गुस्साने, कहिन, "तुम लोग हमारी आस्था से खिलवाड़ कर रहे हो, तुम लोगों को मैं इसकी सजा जरूर दूंगा।" बस सभे आन्हर होइ गए। अरे बाप रे बाप, बाबा के बड़ा शक्ति रहा। अरे सब मनई लागे रोवे चिल्लाए मूड़ पीट पीट, कहे लागे, "अरे बाबा, हमरे आँखी के रोशनी वापस कइ दियो, हमरे अँखिये नाई रही तो हमार जिंदगी कौने काम के? अरे बाबा, हमरे आँखी के रोशनी वापस कइ दियो, नाई तो हम मर जाबे।" हाँ भइया, बिना आँखी के केतकई जीवन। तो बाबा बहुत जोर गुस्साने, डांटिन सबका। अउ कहिन, "अरे बेवकूफो, लाइट चली गई है, हमने कुछ नहीं किया है, कोई जाके जनरेटर स्टार्ट कर दो, हरामखोरो।" अब यहाँ से कौनो बहाना से खसके के परी भइया। हेलो, हाँ, का भय? काउ कहत हो? अरे कब कई बात हुई? अरे हमें पहले काहे नहीं बतायो? बड़ा गजब होई गवा। हमार चिंता ना करो, तू फोन रखो, हम सर्र से पहुँचित है। वैसे लड़का है बहुत समझदार, अबहीं तू ओकरे चक्कर मा परे नाई हो, अबहीं तू ओकरे बारे में ठीक से जानत नाई हो। अरे एक दिन तो उ जहाजी पे से कूद परा रहा मास्टर साहब, ओका कुछू नाई भवा। आय, क्या बात करते हो तुम? अरे सही में कहित है मास्टर साहब, लेकिन जहाजिया खड़ा रहा। अरे तो यार, तभी तो मैं कह रहा था, मैं तो डर गया यार कि ऐसा कैसे हो सकता है। हाँ तो भइया, पिछले वीडियो में कुछ लोगन के कमेंट रहा, वो यह प्रकार है। इस्लामुद्दीन भइया कमेंट किहे हैं लखनऊ से, लिखत हैं बहुत बढ़िया। फन्नी कार्टून के तरफ से कमेंट आवा है, लिखिन है गुड वीडियो। और गुप्ता जी के कमेंट आवा है, लिखिन है सुपर। निशा राज जी के कमेंट आवा है, लिखे हैं सुपर नाइस। सुनील तिवारी जी के कमेंट आया है, लिखिन है बहुत ही बढ़िया कॉमेडी। रिंकू मौर्या जी के कमेंट आवा है, लिखिन है बहुत अच्छा है वीडियो आपका। कुलदीप कनौजिया जी के कमेंट आया है, लिखिन है सुपर वीडियो। विजय जी के कमेंट आया है, लिखे हैं नाइस। डॉक्टर मोनू श्रीवास्तव जी के कमेंट आया है, लिखे हैं जबरदस्त। ममता तिवारी जी के कमेंट आया है, लिखे हैं नाइस वीडियो। डीके शुक्ला जी के कमेंट आया है, लिखे हैं वेरी नाइस वीडियो, मजा आ गया। गुलाब अवस्थी जी कमेंट किहे हैं। आकाश गुप्ता जी लिखत हैं वेरी गुड। एक लोग भइया नाम नाई लिखे हैं, गजब लिखे हैं, लिखे हैं नाम जरूर शामिल करना जी। अगले वीडियो में आप नाम भेजिए, आपका नाम हम शामिल जरूर करेंगे। शिवनंदन जी के कमेंट आया है, गुड वीडियो, शिवनंदन पहाड़ापुर। सीमा, सीमा की आईडी से कमेंट आया है, लिखत हैं वेरी नाइस वीडियो, शिवकरण सीमा सुल्तानपुर यूपी से। मोहम्मद हुसैन जी के कमेंट आया है, लिखे हैं कल्लू का जवाब नहीं। शिवनंदन जी के कमेंट आया है, लिखत हैं इस समय नाम नहीं ले रहे हो भैया, जवाब दीजिए। तो भैया नाम लिया गया आप सबके। आप सबके कमेंट करे के लिए बहुत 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 धन्यवाद। आप लोगन से एक छोटा सा रिक्वेस्ट और है कि आप लोग वीडियो लाइक कर दिया करें, और जो लोग चैनल सब्सक्राइब नहीं किए हैं वो लोग चैनल सब्सक्राइब कर लीजिए, और वीडियो शेयर करना तो बिल्कुल ना भूलें। मिला जाई आप सबसे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और हंसते हंसाते रहें, देखते रहें गोंडा कार्टून चैनल।